सिलेंडर में तो 2.5 लाख बा, कहिए से धुआं फूटा बाटे, ना कहत हई भराए दे। कवन खतरा काटी है रे, हट रे, हट रे, सुलगाइ दे। अरे हे भतार के माई, भैया ना रंग जाऊ। भाई छोड़, हम पहले बतावत ही। अरे तू। अरे, देख ले। ओए, ओए, ओए। ए, हमरे बुढ़िया पता न कहाँ गा बाटे। एक सुबेरे से ना उठ जाई, बरस कइ ले, चाय पी ले, पानी पी ले, बस निकल जाई गाँव में कहा टोहराई बिदा। बतावा, एक्कौ दाई, अब वैसे कतौ भेजे लागा ना, कहीं हमार करिहइयाँ दुखात बा, हमार हे ठेहुनिया ताने बा, त उनके 36 ठो रोगवे पकड़ ले, है ये धइले उनके शरीर में। रोगे भी रोग दुनिया के पछिया आइले। बतावा, और वैसे अब घूमे के रहा, हर बार केहू के शिकायत बतलियावे के रहा, केहू के चाय चुगलाई करे के रहा ना, तो उनके खूब जांगर होइ जाए। सज्जे ठेठी फैला बाटे, सज्जे ठेठी फैला बाटे, कहे कि बतावा झुराए के बा ठेठी, कहे कि अम्मा भर दा, हम चूल्ही लाए रख दी, झोंक झोंक बनाए। एक गैस सिलेंडर में तो 2.5 लाख बा, कहिए से धुआं फूटा बाटे, ना कहत हन भराए दे। बेटवा के रुपया, आदमियों के रुपया बैंक में ताए ताए रखत हन, वही बिटिया गढ़ाए के दई हैं। हाँ, अब हम कुछ कह देता तो मिर्चा लग जाई, परपराए लागी, उनकर गणिये भभाए लागी। कुछ निक नेवर कह देना तो उनके ऐसे परपरात भभात है, पता न कहाँ निकली बाटे। गोलियाए देते चाहे मन कहा था ना, कुछ दिन बीते चली जाई नैहरे, एकदम हमार जीव उबियाए के बाटे। और एक दुई रोटी से उनकर पेट भरत नाय, हाँ? एक दुई रोटी दे दे, कहा एक आध दिन चावल तनी मनी खा ले, तो नाही, चार ठे पाँच ठे दोहतिया एक रोटिये चाही। इतना इतना पोवत है, तब वो कमाई भर रहा था हरदम। दुई दाई तीन दाई बच्चन की नहीं, उन्हें खाना चाही, बतावा। कुकुर ही मूत देह बा का, एन्नौ नदी गाड़न जहाँ उठाए के, जहाँ तनी से कतवारो तोरा गोलियावे रही ना, वही टांग उठाए के मूत दई है, कतौ हग दई है, काऊ कहबै करी। ई कुकुर नदी गाड़न होबै करत हन कुकुर एकदम। ऐसे आदमियों कुकुर होत हन, ऐसे कुकुर त कुकुर हबै करें, काऊ कहबै करी, गोलियाए दी फटाफट। ई बुढ़िया हमरे पता न कहाँ गा बाटे, बतावा। तब की आवे तो चली जा परदेस, हम रहबै न करब। ये गोलियाए दे फटाफट, गोलियाए दे, या उते होइहैं, कतौ गा होइहैं, नहीं ए दुल्हन है। आई। का अम्मा? आई गऊ? दिन भर घूमत तू, तनी पतोहिए संगने साथे हाथ बटाए देवा करा। अरे ना हाँ। भगवान तोहर भला करिहैं। कहाँ हेने हेने? तू अपन गाँव भर घूम लेबू, सबकर पंचायत कइ लेबू, तिही पतोहे काई के करेजा पे सुनैबू, हुनकर पतोहिया ऐसे रही, हुनकर बिटिया ऐसे रही, फलनवा बहू ऐसे करस, वैसे करस, इहे कुल बस, इहे कुल देखा, बस इहे कुल। अरे नाही, हाँ, उनकर माई ने बड़ी बीमार है, तो मैं वही गउँवा में गा रहूँ बस्तिया में, तो चला जाना, केहू के दुखे में तो शामिल भाव ना आए, तो केहू घरे कुछ भा रहा ना, तुम जरे पे नून छिड़के जात रहो। अच्छा, हे दुल्हन सुन। का? रोज दाल भात खा जीरा उबियाई के बने। हाँ। तनी का बोल जात है, सुतरी के फूले के साग बनौती, जोन्हरी की रोटी, बड़ा निमन लागत है। ले, बुढ़िया को होई के पाँच हाथे के जीभ, ऐसे ऐसे लबलबाए लागब। अब तक हे बनाओ, हाउ बनाओ, अब इनकर साग लिट्टी खाए के मन करी। टाई पतन का के जा सनई के साग गेहूं से खोट के लेके आवा, तब बनाई, ना चली जा बाजारे खरीदे आवा। अरे हट तू, हम उतने दूर चली गए, हाँ, ना गाड़ी देखे, हमार का बोल से गोड़ पकड़ ले, सही से बड़ा याद बा। धई ले, धई ले जन के हैया, धई ले, तब हम जाई आने। कैसे सीधे सीधे कहाँ ना पता ये तय चली जो, बतावा केकरे खेते में जाए खाओ। हे दुल्हनिया, चली जाती ना, हाथे खाऊ जौन ना है ना। तेज से बोला, कनवा से कम सुनात हमरे। अरे, कनो ते चिल्लाई तो कनो फाड़ देई का? नाहीं फाड़ा जिन, तेज से बोला तनी। सुन पहिले। हाँ। और जौन फलाने ना है? हाँ। और सुरेंदर। हाँ, हाँ। सुरेंदर बाबू जानत है हम। हाँ, तो उनके खेतवा में एकदम का बोल जात है, बास नहीं। चाहत हौ हम झोटा उपार के मारी जाई ना, पतो है हम एकदम बदनाम हो जाई, फलाने बाबू पतोहिए चोट्टिन बा। अरे नाही, तनिकी सजलोकवा हो जी तब जाए। अब थोड़ी भेज देते अब जो। वैसे हम देखा हम लेके आए खोट के, लेकिन बनाइब ना। तब लहसुन उसुन छीले रहो, सरसों उरसों पीसे रहो, तो आए चटकारे भूजब हम जाते ना। हाँ, अरे दुल्हन हम कुल कह देब, हम चलते सरसों, हाँ। मसाला उमन हम पीस के धई देबे। हाँ। और आटा उटा मरचा, लहसुन, हाँ। हरदी, हाँ। सरसों, कुल पीस उस के रखे रहो और लिट्टी के आग तनी जुटाए रहू, अगिये बारे रहू, तब आई बा, लिट्टिये बार के सेकब बनाए के, ठीक है? चल, अच्छा, मड़इया में से गोइठी उइठी निकाल के रख दे ना। जाई तनी देखी हौ कि नाय, पता नहीं, बुढ़िया पाँच हाथे के जीभ भबा। अब ना खियाइब ना, तो संदेशा बेटवा के लगे भेज दई, हम, ओई ना खिया, ऐसी ना बनना, जवन कही ना करत। खिया दे ना, बुढ़िया मर जाई। दे, जवन भाई 2, 4, 10 महीना और जिए खूब। अरे, अबहीं तू जीबू, अबहीं हमरे करेजा अपना नून दर्रबू और तांडो मचाए के एकदम तब मरबू। तोसे पहले ऐसन ना होई तोरे। कथुआ से ना हम ही निपुर जाई, हमरे अथी पहिले उठ जाई। अरे भगवान दुनिया के दुख खुदे दे दिहे हैं। हाँ, हाँ, दुख दे दे। अब हम चली जाब, कौनो पता बाटे? खाए बिदा ना दुख रहा, और कुल बिदा दुख रहा था इनके। चले ना, तब इनका जौन बेटवा खेल ना, हमरे माई ते खियावत ना है, केथा बिदा तोके बियाह के लाए है, हे, how, जैसे हमें नौकरानी बनाए के लाए हैं, नदी का। अच्छा, तू कम बोल, कम बोल। अरे भाई, इतना हाँ, ठीक बा, जात है, जा। घर में जा, सुलगा लुगाए रहो, जात है। अरे मोरे राम रे, राम रे, अगर हम देखे ग होइत न, पक्का हम बियाह त न करे होइत अपने बेटवा के। बतावा, एक शब्द अगर कहा, अगर एक शब्द कहा, उ 10 शब्द के जवाब देत है के। चली बहिनी, चली बैठी बैठी लाई निकाल उकाल के धई दे। कौनो लौकत औकत त नाई बाटेन, तोड़ ले जल्दी जल्दी शुरू कर। ए देखला, डाढ़ा लागे सनइये ज्यादा ना फुलान बा। अच्छा फुलान त बा, इधर केन फुलान बा। फुलान त बा जना, सुरुक लई हल्दी हल्दी। एक त हमरे बुढ़िया के ना, काउ कही, एकदम भूज ना आवता हम्मे। जौने माने सोचे रहे बियाह कैले अकेले बाटन हम राज करब, राज का यहाँ हम नौकरानी एकदम बन गया बाटे। बियाह करे कवन सुख मिला, ऐसे अच्छा हम कुंवारे में इतना सुख करत रहे, सरबत जहाँ मन तहाँ घूम आवत रहे, टहर आवत रहे। यहाँ त घरे में रहा, करा, खियावा, तबो कौनो नाम में निहोरा ना बा। जानी गए अब ससुरे के रोटी कितना कठिन से मिलत है भैया मोरे। अरे राम राम, एकर देखा। कवन खतरा काटी है रे, हट रे, हट रे, छुट गए। अरे हे भतार के माई भैया, ना रंग जाऊ। इधर आवा पहले तू। अरे मोरी मैया, पकड़ाई गई बुढ़िया के चक्कर में। का हो, का? कैसे पूछ के तै सनई में हाथ लगाई है, बता? हे बहिनी, तोहरे हो का सनैया? हे बहिनी, तोहरे हो का सनैया? नाहीं, तोहरे बाप के बा। नाहीं, हमरे बाप ऊपर जिन चढ़ के जा। तोहरे सनैया हो, हम जानत ना रहे, हम तो कहे हमरे अम्मा बोए हैं। अब तो देख ले, तब कहबे करबू तोहरे अम्मा बोए हैं। अम्मा खम्बा बताई ना कहाँ तक बा तोहर खेत? हमें ना पता रहा, जानते हम दुलहिन बलहिन है, फलाने बहू पतोह है हम। अरे तू लड़ाऊ पतोह, हमसे से ना मतलब। तबे हम कही रोज रोज फुलात सनैया और रोज रोज कौन खोट के ले जात है? हे दुल्हन, हे जोड़ी पाड़ी खाओ दीदी बहिन, हे देखा, ये चार ठे सुरके बाटे, ज्यादा सुरके ना है। चार ठे देखावत बने, रोज रोज के चोरवा एक दिन पकड़ावे ही करत है। तू हमें चट्टिन बोलत हौ, हम चोर लौकत है तोहे, कौन एंगल से चोर लागत है तोके बताओ? कौन एंगल से चोर लागत है? कौन साबुत दे हम? हम चट्टिन लागत है तोके? और का होई? अरे मोरे माई, भतरा गाड़ी हमें चट्टिन कहत। तोर खानदान चट्टिन, तोर पटीदार चट्टिन, तै चट्टिन, तोर पूरा काऊ कहबे करी। ज्यादा घपर घपर बोला जिन। हाँ, सुरुक ले तोर चट्ट घटी के का? काहे फिर फुलाई जाई? कैसे पूछी है? अरे पूछे का, सीजन वाला चीज है, सुरुक ले खाए ले सीजन वाला। घट जाई। तनी सुरुकवाई लेवा करा, सीजन वाला चीज बता। लेवा करा। हमरा बोवा ना बाटे, समझू? आ, इहे चट्ठे बोवा सबके आँखी में नाचत रही, चली फलाने बा में तोड़ी लाई, तोड़ी लाई। बहुत जिन ऐठा। सगने तोड़ा देवा करे। बहुत जिन ऐठा, समझू, हमरा वो ऐठा आवत है। हाँ, ढेर ऐसे ऐसे जिन करा, नहीं तब जो ननुआ से कमरिया बा ना, धर के तोड़ दे। तैले है हाई मोट के ना? हाँ। हाँ, मोट के हाई, आन के कमाई खाई खाई मोटान है, जैसे हम जानित ना ते फलानवा बा पतो है। अरे हाँ, चल, चल, हम हऊ जाना है, तो केकर पतो है, तोर आदमी तो परदेस बा, अब तो 36 भतारे कमाई खाए के, ताए है ना आज हमसे बतियावे। ज्यादा बोलू, कैसे ज्यादा रे? कैसे ज्यादा? कैसे ज्यादा? कैसे कमजोर है? हमार भतार हमें कम खियावत है। ज्यादा बोलबी ताए? तै ज्यादा बोलबी? हम कहा थे, एक तो चोरी करे, एक तो दूसरा तै औकात। हाँ, चोरी करे है, का करबी बताओ? सीजन वाला चीज है, चोराए ले, खाए ले, तोर घाटी जाई। ये देख, भाई, छोड़, हथवा पहले बताओ। दूठ ले ले, तोड़ ले, का करबी? अरे, भतार गाड़ा। तोर भतार। जिंदा भाव। तोसे कमजोर है भैया, तोसे कमजोर है। हाँ? सीना जोरी तू। अरे, अरे, देख ले। ओए, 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 ज्यादा, हाँ? ज्यादा। ले, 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 मार। आय हो, अम्मा बचावा। अरे अम्मा बचावा। ज्यादा बोल। भतरा काट। छठे बदमाश, छठे छिनार, छठे झगड़ा नहीं है। सुन के ना हो। तब तोर पतोह साथे ठेकान ना लगता, बे ना लग। हट। जा था अम्मा भेजी तो तोर मुंह बाहर बनवा। जाओ ना, बड़ो जेठ बात तेरी बीन ले। एको छोड़ब ना। मारो तकलो। सब जने एकदम मत कहीं ढाई दे हैं जैसे। जितना जेठ पेड़ ना पहुंचे मनाई आवत है सुन के। आज पकड़ाई गए, चलिए जाओ मामी, लौट के दोबारा देखू जिन, अखिया निकाल ले और जिभियो काट ले, जौन पासा तक जीभ भवा। आज के बाद देखाबो न करबू, और अगर देखाई गयो तो गोड़वा काट ली। चली। हम जाई, देखी, हमरे ते के देखवारा ही ना बा। अरे राम रे, इतना गर्मी बाटे। कब से हमार पतोहिया गा बाटे, सनई के साग खोटे, अबहिन तक लइके ना आए। देख ले, 6:30 बज गए बाटे। रही, ए अम्मा, पीस ऊस के रख दू, अब हम गोइठी ओइठी रख दे, पीस के। अरे का भाई, का भाई? ए दुल्हन, का भाई? ओ मोटकी हमें पकड़ ले, सब खूब मारे से पटक पटक के। हमें हटिया में भेजो जिन आज के बाद, हाँ, नहीं तो छोड़ कर। इतने खाए के मन रहा तो जाओ तो बाजार से खरीद लाए हो तू। अरे, अरे, के रहा, उनका माई रही, उनका मेहररुआ रही? ओकर मेहररुआ रही, फलाना बाबू के करिया, मुस्का मत हो रे मसक के। अब हाथिया शरीर लेबो काम पोए ना पाए। हाँ, ई सही बात, मोर तो बा। अच्छा। तोरे वजह से कुल चार हाथ एक जी भर दम भरा था इनकर, हे ले आओ, हाव ले आओ। अब डाढ़ा लग जे पेटे में अपने आग भूसा भरला, ना बनाई खियाई, बनाई खियाई, ना कुछ करब, हम जाते आराम से सोएब। अब आज के बाद हमें चोरी करे भेजू जिन, पहले बता दे, जीवन में पहली बार गए, पकड़ाए गए, खुनाव गए इतना। अच्छा चुप रहा, हम जाब उनसे मिलब, उनके माई से हम जाके मिलब। हाँ जा मिला, ताकि गाँव भर और डंका पीट दे ना, फलाने पतोहिया रे, जब चोरी करे हम करे बूढ़ा, का जाबू मिले? हाँ, बतावा। सही बात हो, बतिया सही बने। हाँ, जा ना, अब आज के बाद अब जिन भेजू। अब जौन खाए के मन का, केहू खेते कियारी जिन जाऊ, अब हमहू ना जाबे। जौन खाए के मन का, इज्जत से पैसा कहीं ले जाऊ, खरीद के बाजारे से लेके आऊ। दुई जने कमात हन, केथा बिदा, कौनो दिन राती बिदा चोरी करे बिदा। चला, अच्छा, ठीक बा, तो पेटे बिदा, धिक्कार बा, पेटे बिदा चोरी करी अगर त। दुनिया का सोचिए? अरे रानी, हम ना जानत रे बिटिया के का बोल जात है, पकड़ ले। बचिया कोई के चला, तेल चुरा और का नाम से हरदी हमरे कमर में बाना मार, कमर एकदम टूट के बनाए। सुबेरे ने चाय पानी भल तो सुबेरे में भोर में बनाए के दे दे। चला आवा जल्दी। चला, चला, चला।